गुड मॉर्निंग दोस्तों, स्वागत है आप सभी लोगों का फिर से हमारे एक नए ब्लॉग में हमारे यूट्यूब चैनल पर। कैसे हो आप सभी? आशा करते हैं आप सभी स्वस्थ होंगे, मस्त होंगे, हमारे ब्लॉग को एंजॉय कर रहे होंगे। तो दोस्तों, यहाँ पे सुबह सुबह हम उठ गए हैं, नहा धो के रेडी हो चुके हैं, पूजा पाठ वगैरह हो चुका है, सबका चाय पानी हो चुका है। दीक्षा, चाय पिया आपने? हाँ। चाय बिस्किट वगैरह हो चुका है। तो दोस्तों, यहाँ पे बच्चे लोगों का आज से स्कूल स्टार्ट हो गया है। अभी तक छुट्टी मना रहे थे ना श्रेया? हाँ, जन्माष्टमी का। और 15 अगस्त सब साथ में पड़ गया था ना। हाँ, ये सब फिर संडे। हाँ, सारी चीज़ें एक ही साथ हो गई थी, तो इसकी वजह से छुट्टी मना रहे थे। तो आज से स्कूल इन लोगों का स्टार्ट हो गया और सुबह जल्दी जल्दी लग गया है अभी हमें काम करने के लिए। यहाँ पे एक तरफ हमने इंडक्शन पे रख दिया है सब्जी पकने के लिए, जो कि बच्चे लोग ले करके जाएंगे स्कूल। कुकर में कौन कौन भाजी बनाता है जब सुबह सुबह जल्दी जल्दी लगा रहता है? पर क्या करें, इतना फास्ट करना पड़ता है कि पूछो ही मत। यहाँ पे देखिए, एक तरफ हमने पापा के लिए चाय रख दिया है और पापा हमारा दिन भर, मतलब हमारे पापा जो हैं वो चाय दिन भर पीते रहते हैं भैया, उनको जितनी बार दे दो उतनी बार कम रहता है। एक तरफ उनके लिए हमने ब्लैक टी बनाया हुआ है। हमारे यहाँ पे जितने पर्सन हैं उतने किस्म का खाना, नाश्ता, पानी, चाय, सब कुछ अलग अलग रहता है। एक तरफ हमने दूध वाली चाय बनाई हुई थी बच्चे लोगों के लिए, और अभी पापा के लिए रख दी है फिर से चाय। पापा बोले चाय पीने के लिए। यहाँ पे फटाक से चलती हूँ, बच्चे लोगों का लंच बॉक्स तैयार कर लेती हूँ, फिर उसके बाद रेडी भी करना है। दीक्षु, बाल बनाना है? हाँ। इधर आओ। तो भैया, यहाँ पे देखिए, ये रेडी हो चुकी हैं, बाल बनाने के लिए बैठी हैं। श्रेया, नैना का नोट कीहू कि ना? का? का करत है? दूध निकालत है ना। अच्छा, देखिए। का नैना, कुल मलाई तोही खाई डलबो? हाँ। सो भैया, दीक्षा लोगों के लिए लंच बॉक्स ले जाने के लिए उतना खाना हमने रेडी कर लिया है। उसके बाद बाद में बनाते हैं, क्योंकि बच्चे लोगों का लेट हो जाएगा। चलते हैं फटाफट से। दीक्षा के नींद खुली नाई बा। हाँ, हाँ, तो लेट से रात की सोई ही तो का होई? एना सबके तो देख लिहू, कान्हा के नाई देखू का? का भा? चिड़िया लेके बैठा है। भैया, हमारे यहाँ पे पशु पक्षियों से प्यार करने वाले आप लोगों को ना बहुत मिल जाएंगे। हमारे यहाँ पे नया मेंबर आ चुका है। नए मेंबर को नहीं दिखाई ना श्रेया? नहीं, आज सुबह ही गुम हो गया था सब। कितना सो, इसी बहाने सब जल्दी उठ गए। हाँ, सब लोग सो रहे थे, जैसे ही श्रेया बोली कि चाची, चिड़िया गायब हो गई, थोड़ा उनका चिड़िया भी तो चिड़िया रानी। कान्हू, हाँ? क्या कर रहे हो? स्कूल नहीं जाना है? जाना है। जाना है? फिर चिड़िया लेके खेल रहे हो, कब जाओगे? अभी चला जाऊंगा। चले जाओगे? हाँ। और कान्हा की चाची बॉटल नहीं देखी, उसके लिए कैसे बनाया है? अच्छा, दूध पिलाने के लिए। हाँ, देखो। अरे भैया, कान्हू का। अब देखो, कैसे मुँह बाहर लेती है खुद। ये लोग कुछ भी करते रहते हैं। अरे कान्हा। तो भैया, आप लोगों ने देखा कान्हा का? मम्मी, मेरा बाल बना दो। अच्छा, आप भी जाओ, पापा को चाय दे दें। भैया, आप लोगों को बता दें कि मैं नए मेंबर की बात कर रही थी, तो नया मेंबर है मेरे यहाँ पे, एक गैया आई हुई है, जो कि उन्होंने बच्चा दिया हुआ है अभी ताज़ा ताज़ा। और हमारे यहाँ पे क्या होता है कि जैसे कि जो लोग गुरु मंत्र ले लेते हैं ना, तो वो लोग, ए दीक्षा, दादाजी को चाय दे के आओ, लो तुरंत लो, तुरंत लो। इनका देखो, थोड़ा सा दिखाओ श्रेया, ये देखो, ये लोग यही करते रहेंगे। अभी स्कूल चले जाएंगे तब इनका ध्यान। सो यहाँ पे भैया का पापा का भी चाय का लेट हो जाता है, बच्चे लोगों का भी लेट हो जाता है। भैया, बहुत ध्यान देना पड़ता है, भागम भाग लग जाता है। सब लोगों को लगता है कि आसान है वीडियो बनाना, ये सब करना। हाँ, तो वही मैं आप लोगों को बता रही थी कि मम्मी और पापा गुरुमुख है, गुरु मंत्र लिए हुए हैं, तो वो लोग जब तक गैया का 21 दिन नहीं हो जाएगा, अभी कल छठी मम्मी बोल रही थी ना? छठी है। अछवानी अछवानी बना रही थी। तो जब तक 21 दिन नहीं हो जाएगा, तब तक मम्मी लोग दूध उनका ना तो पिएंगी और ना तो उसके दूध का, गैया के दूध का, ना तो चाय वगैरह कुछ भी नहीं पिएंगी। इसकी वजह से भैया उनके लिए अलग चाय बनाना पड़ता है, बच्चे लोगों के लिए अलग चाय बनाना पड़ता है। सो चलिए फटाफट से उठाओ नैना करके, फटाफट से बच्चे लोगों को रेडी कर लेती हूँ, स्कूल भेज देती हूँ, उसके बाद मिलती हूँ आप सभी लोगों से। हाँ। सो दोस्तों, यहाँ पे देखिए, श्रेया का मुँह बन गया है। का कह सकत हो बच्ची? श्रेया उठते ना है ना, इधर मुँह देखी। भैया, यहाँ श्रेया काफ़ी दुखी होइ गई हैं, काहे के कि इनकर भैया जौन कान्हा रहेन, वो स्कूल जात के समय ई जिम्मेदारी इन्हें दे के गए रहेन कि दीदी, हमरे चिड़िया का ख्याल रखो। लेकिन आखिर ओके का कह सकत हो, जब वो पहले से ही पैर वैर ना खोलता। हाँ, अब वो ज़्यादा ना चले श्रेया। पैर देखा है कि फैलत नाई बा। हाँ, तो उ ज्यादा अब न चले। पानी पिया दी? हाँ? पानी पिया दीजिए चाय। पता नहीं यार, अब न पिए पानी। कब्बे से दूध, पानी, मीठा वगैरह हम सबे खियावत पियावत रहे भैया कि कान्हा के आवे तक मतलब ई सही सलामत रहे, लेकिन हमें लगता, कितना बजता है, 12:15 होता है। जल्दी से कान्हा आइ जाते, नाहीं तो बहुत जीव खाई दे। हाँ भैया, कान्हा बहुत छेक लेते हैं भैया कि ख्याल नाहीं रखा गया, एकरे वजह से हमार चिड़िया ऐसन होइ गई। मम्मी, का? कैसन पेटी पिटारा कुल खोल के बैठी हो भाई? तोहरे पापा के छुट्टी बा। अलगे ड्यूटी तोहार लगी रहत। खाए केहू, मेहनत करे केहू। मम्मी हो? का? अरे या देखो नाई, श्रेया पंडित का। तोसे बोलिन कि नाई? रोवत रही न कब्बे के, सीढ़ी पे बैठी रही, कहत है न चाची डॉक्टर बोलाई दे तू, रच के दिखाई दे। बिनो डॉक्टर आवत है, जे केहू मरे उरे वाला रहता तो ओके देख के बताई देते। और कहा चलो मम्मी के लगे लइके चली, अब बताई तब मम्मी बताई ही का कैसे बा है। हाँ? ए बहिनी, जनमत मरत सहस दुख होई। हाँ। तो जितना पैदा होत की तकलीफ होत है, उतना ही मरत की तकलीफ होत है। हाँ, तो एक कब्बे के परेशान है, मुँह बनाए के बैठी है। हमार कान्हा बिच्छा यही तो तमाशा देखो। अरे भाई, वो तो एकदम पागल हो जाए भाई। श्रेया से कहा हम घा श्रेया कुछ देरी ये और जी जाती, नहीं तो वहाँ तक कान्हा पंडित के तो मुँह बन जाए कि दीदी तोहई हम जिम्मे जात रहेन स्कूल, जावा नाहीं चाहत रहेन, डांट डांट के भेजे हैं। जात रहेन स्कूल ना, तो बार बार सहेजत रहेन, दीदी तू देखू, मम्मी न ख्याल रखी। हाँ, इनका मुँह बना बा, अच्छी देखे तो। पगला। अरे, यही बदे ना, चिंकी बदे देखत रहो, कितना कान्हा परेशान भरे हैं। हाँ? ए बिटिया, का करबू, नहीं तू जान के थोड़ो उतर गिरी है ऊपर से काला। सो भैया, हमारे इधर देखिए, थोड़ा सा पशु पक्षियों से प्रेम। इसे नाई रोए होता, यही बदे मना करत रहे कि मत ले आवा जिज्जा घरे भी, लेकिन तब घरे में लियाई लीजिए। जब अब यह चीज कान्हा पंडित करी ही। कान्हा दीक्षा दोनों जने। अरे दीक्षा कान्हा तो दोनों जने एकदम पागल हो जाई। आज सवेरे उठत नाई रहे, तुरंत ही श्रेया कहिन, चाची चिड़िया देखात नाई ना, घरे में रखे रहन सोवत के अपने मुड़े के लगे, वो देखात नाई ना, तो फिर हम हो गए तुरंत ही तीनों जने नींद में से उठ उठ के बैठी हैं। चिड़िया कहाँ गई का मम्मी, कहाँ गई चिड़िया मम्मी? ऐसे चिंकिया जब मरी है मम्मी, देखे रहो। तब बहिनी पागल हो गया दिनवा रतिया। एक वजह से अब एक इतना कहत हैं पिलवा उलवा पिलई उलई जी आवे बदे, लेकिन अब मना कइ देहेन है। मनोज कहत है, मम्मी एक खेले ताई। कही थे, नहीं भैया, जरूरत नहीं, अपने नाई सहत जिन ले आओ। अरे भाई, अरे एकदम तड़फड़ात है, कब्बे के परेशान हैं, हम सीढ़ी पे रहे ना, पानी दूध दूध पिया, जी हाँ, देखे, निप्पल लेके बैठी हैं इन्होंने कर। या देखा, हटाओ श्रेया रची, या देखा यार, कान्हा दीक्षा बनाए रही, ई चीजी के निप्पल, इन्हें दूध एमा पियावे बदे, ओमा पानी पियावे बदे, ना पिया था मम्मी अब। ना पिए श्रेया। अब ना पिए, रखी द। तो दोस्तों, कौन कौन ऐसे पक्षियों से प्यार करता है भैया? जानवरों से, पक्षियों से, पशुओं से। हमारे यहाँ पे भैया सब एक से बढ़ के एक हैं, खाली हमें छोड़ के। हम ज़्यादा लगाव नाहीं करी। डॉल्फिन देखो, हाँ, का करे सर? वीडियो देखत हो ना? ये हम ज़्यादा लगाव नाहीं करे। अब बछिया के देखत हो मम्मी? बछिया के देखत हो? कान्हा दीक्षा जात हैं, गोड़ ओड़ दबावत हैं। ओकर कतौ मूड़ दबइहीं, कतौ गोड़ दबइहीं, ओकर कहे तभी उठत नाई बा। अब उन न जिए। कहीं। सो भैया, यहाँ पे देखिए, ये लोग स्कूल से आते ही बैग वैग नहीं धरे, पहले इन लोगों का चेहरा देखिए। कहीं। खत्म हो ही जाए अब वो। क्या हुआ लल्ला? हाँ, ठीक है। मम्मी, झूठ मत बोलो, सही से बताओ, का हुआ चिड़िया के? चिड़िया नहीं जिंदा रहेगी बाबू, अब देख रही है वो, उसका एकदम हालत खराब हो गया है। पर काहे? काहे का, ओके चोट मजे के लगता, काफी लग गया रहा। मत ले जा, मत ले जा। मम्मी के का भवा? का भवा का, अब हम का बताई का भवा? मत छुओ ओके। सो भैया, ऐसे हैं हमारे घर के बच्चे। इन लोगों का देखिए थोड़ा सा। लल्ला। अरे, कि कपड़ा दो। गिर जाए, वो हम ना करत। कान्हू? नहीं, नहीं नहवाई, ये वजह से नहीं नहवाई, बीमार हो जाए। स्कूल से आवत मान भैया पहिले खाना पीना ना, पहिले चिड़िए। दई दे रच के दीक्षा ओनहू के। काहे ऐसे करता? अब का बताई, ओकर तबीयत मजे का खराब होइ गया बा है। और दिन तक तो ठीक रहे, जब तक हम स्कूल ना गए रहे। तू स्कूल गऊ है तो तबो हम सबे दूध पानी ओनी कुल पियाए हैं। देखा यार दीदी निप्पल उप्पल लेके ओकर बैठी बा, तोहार बनावा हुआ निप्पल। बुट्टू, कान्हू, मुँह देखी तोहार। अरे माँ सोना। अश्रु धारा चलता कि नाई? मम्मी की दवाई ना खियाई सकती हम पचन। यार गजब गजब बात करत हू। यही बात तोहार दीदी कब्बे के धुने है, मम्मी कौनो डॉक्टर के लगे लई चले देखावा। नहीं ना, ये देखिए भैया हमारी फैमिली। पिए था? मम्मी को कुछ ना होए ना। का बताई बेटू, अब उ ना बचे बिट्टी। ई काई काई हिलत नाई बा। हिलत आ बा, इधर से हिलत आ। ज्यादा ऐसे धै दा, परेशान जिन करा दीक्षा। धै दा भैया, अब उ मर जाए, अब उ ना बचे। मम्मी सही में ना बचे। नहीं। कान्हा मेरा रोता हुआ अब चला गया घर में भैया, नहीं आएंगे वो। दीक्षा, नहीं रो, बैड मैनर्स, बैड मैनर। इसीलिए बोलती हूँ पशु पक्षियों से इतना लगाव ना किया करो, तो आप लोग एकदम परेशान हो जाते हो। दीक्षु, सो भैया देखिए। मम्मी के डॉक्टर के लगे लग चला। डॉक्टर के पास लेके जाने वाला ये सिर्फ रहा होता तो पापा लेके गई होती ना यार। पापा कहाँ गए? पापा बनारस गए हुए हैं। पापा नहीं। अबे कितना समय ले आवे में? अभी पापा जस्ट वाराणसी पहुँचे ही हैं। बिट्टू, उसमें रख दो, उसमें रख दो। नैनू जो ली हो उसी में रखो। भैया ऐसन है हमार लड़िकन। चलो अब हम लड़िकन के पहले चुप उप कराई, उसके बाद आप लोगन से फिर काला कलर के सती। दीक्षु, मम्मी, मम्मी। क्या हुआ? कतौ से तो कुछ लइया तो होई बता। अब ना बचे बेटा वो। चिड़िया, चिड़िया, हमार चिड़िया लइके रोवत है। कैप्सूल की दवाई नहीं खिलाई सकती, कैप्सूल घोल के। घोर के भाई, गजब गजब बात करती है। वो ना बचे। अब नहीं बचेगी बेटा, उसका आखिरी समय आ गया है, क्या कर सकते हैं। ना पाई। मम्मी का हिलत नाई बा। अब ना उठे, खत्म हो गई। अरे यार। मैं चुप कराऊंगी कि नहीं? आप लोग ऐसे एक दिन के पक्षी के लिए इतना रो रही हो? अभी कल ही जब मतलब इसको पाई थी ना, तो फिर इतना रोया जाता है? का रोए ना? गंदी आदत नहीं, हाँ? इतना गलत हो रहा, इतना जल्दी क्यों चला जाता का? अरे यार, वो गिर पड़ी रही, वो फिर चोट, हाँ? छोड़। बैठ, बैठ, पहले आप तीनों जन शांत हो जाओ, एकदम से चुप हो जाओ, पहले चुप हो जाओ बाबू। गंदी आदत, उसको चोट लग गई थी ना, वही पापा से अभी फोन पे बात कर रही थी, तो पापा बोले, भैया हमारे यहाँ सब एक से बढ़ के एक है। वो बोल रहे थे कि मैं अगर होता घर में तो लेके जाता बुला के उसको आज दिखाता। फिर ही उन्हें जरूरी काम से बनारस जाना पड़ा, इसकी वजह से। गल्ला नहीं रो, बैठ, बैठ।